खाना मिलै चाहे ना मिलै, मोबाइल चार्ज रहा करै। मोबाइल चार्ज रहा करै, मोबाइल चार्ज मिलै। कि खाना मिलै चाहे रहे भूखै, मगर मोबाइल चार्ज मिलै ना। अबहीं तो भैया मोटकी से मोबाइल खाली मिला। अब चली लावा यार, कुछ देखी ओखी। लावा समाचार वमाचार देखी का चलत बा देश दुनिया मा। अरे चुलबुला के बप्पा, मोबाइलिया खाली भई। लावा तो थोड़ी कॉमेडी देख ली। मोटका अब्बे कॉमेडी ना, तोहे कमेडा देखाउब। इंसान से लइके चपकी है मोबाइल। वहीं 2 मिनट की ताईं लिहन तो फिर से आई टपक परी। कॉमेडी देखिए मोटका, भाग जा, नहीं मारब दुई थप्पड़ अब्बे सही होइ जाबू। अरे मोरे माई, इतना तेज काहे गुस्सात हा? अच्छा देख लिया तोहे जौन देखे के होई, ओकरे बाद जब खाली हो जाए तो दे दिया हमें। जा अब्बे ले लिहू मोटका, जब खाली होइ जाए, वहीं 1-2 घंटा हम देखब। अच्छा ठीक बा, तो 2 घंटा बाद अब्बे आवत हई हम। लावा रंपत हरामी के नौटंकी लगाई, बड़ा दिन होइगा भैया नौटंकी नहीं देखेन। ओहो, यह देखा, मोटकी आधी बैटरी पहिले से चाट के बैठी बा, दुइये खूंटी बची बा चार्जिंग। का बताई, मोटकी के ऊपर तो हमें रिसिन लागत है। दिन भर लेहे रहत मोबाइल, वही मोबाइल चलावा करत है। और चार्ज करे कहा तो चार्ज ना करे, चार्ज हम करी और चाट के बैठा ई मोटकी। ई मेहरारू दिमाग खराब कई देहे बा बस। यूट्यूबवा कहाँ गा? अरे, ई कुछ खुलत काहे ना है ना मोबाइलिया मा? ई कैसे मैसेज आवत बा? आपका जियो का रिचार्ज खत्म हो चुका है आज। आ तेरी के, ई तो रिचार्जवै खत्म होइगा बा। ई मोटकी कुल नेटा चाट के बैठ गई बा। दिन भर वह सीरियल कॉमेडी देखा करत है, कुल चाट के बैठ गई नेट आज। अरे का बात यह हो बनवारी बेटवा, केकरे ऊपर मार गुस्सान हा? आइ गया सारे बुढ़ऊ तू। अरे का भवा बेटवा, दुल्हनिया झगड़ा वगैरह किहे हा का? अरे छेदी काका, झगड़ा वगैरह नाहीं किहे हई हो, सब जंजाल है मोबाइलिए या। अरे मोबाइलिया से कवन दिक्कत बा हो, बिगड़ उगड़ गए बा का? बिगड़ी नाहीं ना हो बुढ़ऊ, नेट खत्म होइगा बा, ई मोटकी जौन बा, कुल नेट खत्म कइके बैठी बा। सोचन कि लावा एक आध घंटा देख ले समाचार वमाचार, देखत हई अम्मा नेट ही नाहीं ना को। कुछ खुलते ही नाहीं ना पिक्चर उच्चर। ई मोबाइल जान लिया ससुर एक ठी बवाल या। मोबाइल में पैसा हम भरवाई और चार्जिंग हम करी और देखई मोटकी। मन तो कहत ही मोबाइलिया टोबाइलिया देई पटक या जाए फूटी। अरे बेटा, पटके वटके के रहै दिया, लावा हमें दे दिया मोबाइलिया, लावा हम चलाए लियब। सारे बुढ़ऊ तुहे दे देई मोबाइलिया। अरे बेटवा, तुहिन तो कहत हा जीव के जंजाल आ मोबाइलिया। रे मोबाइलिया हमें दे दिया, तू टेंशन फ्री रहबा, न रिचार्ज भरावे के परे, न चार्जिंग करे के परे। बुढ़ऊ हमरे मथवा चूतिया लिखा बा, हैं? सारे फ्री मोबाइलिया दे दियब तुहे। 25,000 के मोबाइल आ, सारे तुमका ऐसे फ्री में बांट दियब। पर ई बुढ़ावा का ऐसी तैसी। अरे बनवारी बेटवा, हम तो तोहरे भले के लिए कहत रहन, अब ना देबा तो कौनो बात ही ना, रखे रहा, रिचार्ज करावा अपना। हम तो कहत हई बनवारी बेटवा, अगर बेचैया हुआ मोबाइलिया तब बतावा, ले लियब, हम खरीद लियब। जौन 1500 लिए के होई ले लिहा। अरे बुढ़ऊ, 25,000 के मोबाइल तू 1000-1500 में दे दियब। अरे तो बेटवा, इतना दिन पुरान होई गए, सेकंड हैंड मोबाइल राजू, 25,000 के मोबाइल 5000 में ना बिकाई। अरे बुढ़ऊ, तू हमें बतावे के रहे दिया, मोबाइल वोबाइल ना बेचे के बा हमें। वैसे वही मोबाइलिया हमरे मेहररुआ का है, ओकरे नैहरे से मिली बाई मोबाइल। अच्छा, तो दहेज वाली मोबाइल आई है। अच्छा, तब तो इतना डेरात हा बनवारी बेटवा। ससुरारी मोबाइल आ तो भूली गुना बेचे एका। नाहीं दुल्हनिया तुमका पटक पटक, गिराए गिराए, बेलना बेलना मारे। और दहेज प्रथा केस अलग से ठोंक दे। अरे छेदी काका, यही कुल से तो और डर लागत हमें। अब हमार वाली एक ठी मोबाइल बा, ओ हया बटन वाली, वो हमार पिक्चर उच्चर चलबे नाहीं करत। हमहू मजबूरी में हम मोटकी के मोबाइल में थोड़ थाड़ देख लेत ही पिक्चर उच्चर। अरे चला, कौनो बात ना बेटवा, कमा धमा पैसा बढ़िया होई जाए तो ले लिया 8 ठी 10-15 हजार वाली स्क्रीन टच वाली ले लिहा, देखे बढ़िया पिक्चर। अरे पैसा के तो दिक्कत ही नहीं बा साइत, पैसा हुआ तो कहीं ही ना ले ले होई स्क्रीन टच मोबाइल। अरे बनवारी बेटवा। हाँ बाबू, का बा? अरे बेटवा, चल वह लेटरिंगिया देख ले तो। लेटरिंगिया देख ली? जा बाबू, अब यह सब देखे के रहि गा बा हमें। चली लेटरिंग देखी सबके। अरे बेटवा, लेटरिंगिया ना, मतलब लेटरिंगिया में पनिया ना आवत बा, चल वह देख ले तो का बिगड़ गा बा। अरे टटिया वहाँ घुमावा, अब्बे आई जाए पनिया। अरे बेटवा, हम घुमाएन तो यहरी वहरी ससुर कुछ पनिये ना निकरत बा को। चल बेटवा, तनी देख ले। अरे बड़ी तेज लेटरिन लाग बा रे। अरे जा हो बनवारी बेटवा, जा जल्दी, नाहीं त पता लागे पांड़े धोतिया में हगी मारे। बस सारे छदिया, चुप्पे रहा। अरे काहे गुस्सात हा भैया पांड़े? अच्छा चला बाबू, चला देखी तो। हाँ चल बेटवा, चल जल्दी देख ले रे, बड़ा तेज प्रेशर बना बा। अच्छा छेदी काका, ये मोबाइल रख दिया था, यो देखे रह तो। अच्छा ठीक बा बेटा, हम देखे रहब, जा। चला बाबू, चला देखी तो। अरे, ई तो मोबाइलिया फुरे हो, बहुत महंग जनाती बा। बनवरिया सही कहत रहा, 20-25 हजार के मोबाइल तो हइये भाई। वैसे मौका तो भाई बहुत सही बा, एक सारे बनवरिया के मोबाइल गायब करे का। लेकिन बनवरिया सार हमहिन का देखे कहि गा बा। भाई चोरा के लेके चला जा तो सार बनवरिया हमहिन का पकड़े। काव करी, कौन दिमाग लगाई? हाँ, आइगा आइडिया दिमाग मा। आवा सुखवा के लगा फोन कइके बलाई। हेलो सुखवा। हेलो, हाँ छेदी काका। अरे कहाँ हइस बे सारे सुखवा? हम तो घरे हई छेदी काका, का बा? अरे सारे जल्दी आओ, जल्दी आओ, बनवारी के घरा जल्दी आओ। बनवारी के चूना लगावे के बहुत बढ़िया मौका मिला बा, आओ जल्दी। अरे केस चूना और पेंट करे के बात करता हो छेदी काका? अरे सारे ते जल्दी से आओ, पहले बनवारी के घरा, अब बतावत है कुल। अच्छा ठीक बा, आवत है, आवत है छेदी काका। अब भैया देखा बनवरिया के सारे के चूना कैसे लगावत है। 25,000 वाली एक मोबाइल सारे के अब्बे चोराई के लइ जाए बेच दिया जाए अब्बे बाजारे मा। आवाज दिया हमरे चेलवा सुखवा का। हाँ छेदी काका, हाँ बतावा, काहे के तैं बलाया हो? अरे सारे तै तो बहुत फास्ट आइस बे। अरे छेदी काका, बनवरिया के चूना लगावे केस बात कहत रहा? अरे यह दिया, यह दिया कि स्क्रीन टच वाली मोबाइल, सस्ती ना आई, 25,000 के मोबाइल है, 25,000 का है। अरे 25,000 के मोबाइल हो छेदी काका ई? और का रे, बनवरिया के मेहररुआ का है, ओकर बपवा देहे रहा। तब का करा जाए छेदी काका? अरे सारे करे का बा? ले पकड़ मोबाइल, लइके चल वहीं बाजारे में मिली। लावा छेदी काका, लावा। हाँ, अब्बे हम थोड़ी देर में आवत हई। अब्बे ले चल के वही मोबाइल एक दुकानिया बेच दिया जाए और ले लिया जाए रुपया। और फिर ओकरे बाद में होए पार्टी, दारू और मुर्गा। अरे छेदी काका, बहुत तगड़ा यार, तू तो दिमाग लगाए है। अरे सुखे बेटवा, हमार चेला बन के रहा, देखा तुहूँ के यह सब तरकीब सिखाए दियब। अच्छा लावा छेदी काका, लावा। हाँ ले सुखवा, पकड़ मोबाइल, अब फट दनी हियाँ से निखर, जाए कहीं बाजारे में रुका रहीस। अब्बे हम आवत हई आधा घंटा में। ठीक बा छेदी काका, ठीक बा, लावा। अरे आज त जुगाड़ होइगा दारू मुर्गा के। बे तेरी के, लेटरिन जाम होइ गया यार हमार, अब का होए, बड़ी दिक्कत ही भई तो। अब बाहिरे जाए परे भैया, चोरी छुपे दूसरे खेते में लेटरिन करे। लावा मोबाइलिया ले जाई, चार्जिंग पे लगाई देई, लाइट आई बा। अरे ई मोबाइलिया का होइ गए हमार? अरे छेदी काका, ए बुढ़ऊ, अरे का होइ गए हमार मोबाइलिया? अरे तुमसे कहि के गा रहन कि देखे रहे हमार मोबाइलिया। अरे बेटवा, देखत तो रहन, वो है हम मोबाइलिया तोहार। अरे तो सारे बुढ़ऊ, का होइ गए मोबाइलिया देखत रहा तो? ओ बेटवा, मोबाइलिया यहीं रखी रही तो एक ठी कुकुर है, और सार मुँह में भर के लइके चला गवा। का? कुकुर लइके चला गा हमार मोबाइलिया? अरे बुढ़ऊ, सारे कुकुरा मोबाइलिया लइ जात रहा तो मारे काहे ना ओका? टोटा लइके बैठा है। अरे बेटवा, तुहिन तो कहे रहा, देखे रहा मोबाइलिया, तो हम खाली देखत रहन, मारे वारे के और कुछ कहे ना रहा। अरे सारे बुढ़वा, 25,000 के मोबाइल सारे फूंक दीस तै हमार। अरे अब हमार मेहरारू हमें ना छोड़े, सारे मार डराए। अब बेटवा, हम हमार का करी, हमार कौनो गलती नाई ना। अरे बुढ़ऊ, हमें लागत बा तुहिन रखे हा हमार मोबाइल, तुहिन चोराए हा। अरे नाही बनवारी बेटवा, हम तोहार मोबाइल ना चोराए है। इतना गिरा ना है कि तोहार मोबाइल चोराए ले बेटवा। तुका विश्वास ना हुआ तो झारी ले लिया हमार। झारी दिया बुढ़ऊ, झारी दिया। हमें तोरे बात पे विश्वास ना है ना सारे। लिया झारी ले लिया बेटवा, जब तुहें विश्वास ना हुअत बा। हाँ, रह जा बुढ़ऊ, रह जा, सारे देखत हई। थैली ओइली हम तो सारे ना चोरवाए हमार मोबाइलिया। देख लिया बेटवा, अपना तसल्ली कइ लिया। रह जा बुढ़ऊ, पीछे देख ली, नहीं पीछे वाली थैली हम सारे रखे हुआ। देख लिया बेटवा, बढ़िया झारी ले लिया। हाँ, जब कहत हई यार, नाय लेहे मोबाइल, अरे चोर थोड़ा होई हम। अरे, ई तो बुढ़वा के लगा सारे मोबाइलिया तो नाय ना। ले लिहा तलाशी, होई गई तसल्ली तुहें? अरे तो का होई गया हमार मोबाइलिया? अरे बड़ी भैया, हमार मेहररुआ हमें छोड़े ना। भैया तू जाना, तोहर मेहरारू जाने, हम चलत हई अपने घरे। अरे चुलबुला के बप्पा, खाली होइ गई मोबाइलिया। अरे बड़ी मइया हो, आइ गा मटकिया में का हो है?